बाप रे, यहर चली का आज? चली है बूढ़ा के लगा होई ले, देखी कुछ लेत होथिन कि नाय। बड़ा थकाई लग गा, बाप रे बाप, केतना घाम भा बा। पेटे के नाते केतना कमाई धमाई के पड़त है। न पेट रहा होतइ मनई का करे, एतना कमाते जौन हउवे। अरे का बताई बाप रे बाप, बुढ़िया देखातइ नाई बाटे, कहाँ से लेई? लैला काने के बाली, ओठे के लाली, ए मनुआ के दादी, कहाँ बाटू हो? का लिहे हो बहिनी? अरे बहुत कुछ ले, चूड़ी, कंगन, अक्कल बक्कल ले है। अच्छा, लेबू? हाँ, लइ जावा, हमरे पतोहिया ही लइ जा। अरे बाप रे। अरे बड़ा घाम बा मनुआ के दादी। अच्छा, बड़ा घाम बा। हाँ, इला बोलावत है। अरे ले ला हो, जौन बोलाव ले को ले ले हमार। आवा हो, आवत जा। पतोहियन दोनों है का तोहार? हाँ, दोनों है। अरे बहिनी, अरे मनुआ के दादी जल्दी बोलावा हो जब ले। आवत है माई। बड़ा घाम बाटे, घामवा में निसरे के मन नाई कहत, लेकिन निसर आई। का ले हो दीदी? अरे बहिनी, का ले जाबू हो तू सभी बतावा, देखाई। बड़ा सामान ले है, का का ले जाबू? चूड़ी उड़ी देखावा। अरे देखा, देखा, चूड़ी। देखावा, चूड़ी देखावा। कैसन लेबू, फैंसी लेबू कि सादा में? फैंसी। फैंसी लेबू? अरे बाप रे बाप। ला देखा, देखा टूटई ना सामान, अब अच्छे से देख ले, जाई लेबू। हाँ, निक। ला दुल्हन तू देखा। तो बड़ा बड़ा बाटे हो, का करबू एका लेके? होई जाए माई। अरे आजकल के जमाने बिटिया पतोह हैं, ले जा अपने पसंद के, तू जिन बोल। लाई। लेबू दुल्हन? हाँ, ले। ते का जने ले जू, लेकिन 300 है। 300 है। आउ सब जने आवत है, 200-200, 10-10 रुपये, 20-20, ऐसे 50-50 दे दे, तू तो 300। हे बहिनी, हम दुआरे दुआरे डोलत है, तो हम तोहें फ्री में ना दे देबै, ना पटे तो और देखाई दी। अच्छा, कहाँ आओ, आओ, आओ। हला, हे, ई देख ला, ई देखा, तोहें 100 रुपया में दे देबै। देखा, ई तोहें 100 तक हम दे देबै। और कम ना करबू? ए मनुआ दादी, आजकल के बिटिया पतोह ना बड़ा फैशन में चल, चलत दे, है। दे, एका ले लो, के ले, दोनों जने लेबू, के एका जने? नहीं दे। ले, लेबू? दोनों जने। आधा दा। आधा ले पहले। दा। अब लेहे ना आए हैं यहाँ। और कुछ बतावा, और का लेबू? और ए, का बड़की लेबू? के फोन देखावा। मंगलसूत्र लेबू? ना। ए, देखा, ई चाही। रखे है। तो का लेबू तू? काने में के लाई दे। कानवा में एक पहले देख ला। कैसे लेबू, फैंसी में? हाँ। अब एक ठे देखा, यही बा। कितने का? 50 रुपये के। इहो दे दे। लेबू? हला है कंगनवा तब चला। और कुछ? अरे बहिनी, कंगनवा न देबू? और है देखा है, तू जी बोला मनुआ दादी, है ना, अपने मन से ले आई दे, जानो? अरे जो ना पसंद के रहे। हाथ हे धरे है ना, देत है, रचिया उठ दिखाई देने की। ये देखा, लाइस लेबू साड़ी में लगावे वाला? हाँ, ये बा। इहो देख के लो, हाँ, वो ले। हे, ई हरवा देख ला, नीक बा। कितने का होई? ई ना जमा देखा जी ले जा। 200 ले कितने जा। का? तोहे 200 दे देबै। ये देखा है, ई बक्कल ले ले जा। ई के लगाई? अरे लगा ले जाओ, आजकल फैशन में इहे कुल चला बा। लगाऊ जहाँ चलबू ना, बड़ा लाइट मारे, बहुत नीक लागे दुल्हन। हम कहत ही तू ले ले। कितने का? देई था 50 के, तोहे 25 के दे देती। दे दे यो। और का लेबू दुल्हन? हेनन कुल कंगनवा देख नीक बा, एहन लेबू? नहीं, कंघिए दे दे। कंघी लेबू? कितने के लेबू? बतावा, बतावा जल्दी। 10 रुपये के। 10 रुपये के? नाही दुल्हन ना पड़े, हम तोहे 15 के 10 रुपये के हम गए, एसी हम 20 के बेची तो 15 तोहे दे देब, ले ले। एसी बढ़िया में हम गए। तो धरा हमार, तू बढ़िया जहाँ से ले रहा वहीं ले लो। हे लेखा, हे वाटर प्रूफ लेबू, एंगुर उंगुर ले जाबू, लिपस्टिक ले जाबू, देख। पाउडर बस कितने? पाउडर में हम तोहे 10 ही दे देबै, बड़का दाम बड़ा नीचे। अरे क्रीमिया? क्रीमिया है 9 रुपये के। 9 रुपये। हाँ। ई टुकुलिया? ले, ले, हे, ये अंगूठिया ले ले देखा। अरे तू सभी आजकल बिटिया पतोह पहनू बड़ी नीक लागू, गजब के लागू, पहले देखा इतना लाइट मारता, सोना कलर वाला ले ले। हे, हम पहने 10 रुपये का। 10 रुपया खाई, देखी, निक त बा हो। तो ई तो हाथ लेकिन हमार पूरा नग एकदम बैठा बैठा बा, देखत नाई, ओमन एमन कितना अंतर बा। खाली बा। चलो, जो लोग ले लीजिए हरे से। देखा और कुछ ले ले। एक कंघिए दे दे। ले ले। ला एक चूड़ कंगनवा पर ले ले। है एक हरबंडो दे दे। हरबेंड क्यों लगा लड़कियां हन का तो? हाँ, एक ही बात है, छुट्टी की बात है, नहीं कुछ लगाई। चला ले ले, निक लागत तो है। तो चला, होइ गया सबके? और चूड़िया? चूड़िया लेबू तू, कहा तो पटे ना है, दई दे ना, सब वाला लिहिन है। हाँ, ये यही करवा के दिखावा। वो चूड़ी ना निकलने बा। कौन कहीं लेबू? उ तोहन से पसंद, तोहन लाए ना जुलाई, घर का काने ठिप्पी है जानो। उ तोहन ना पसंद आए, हम जानत है ना, कुल आजकल के ना क्यों पसंद आए। लेबू? ना। कितना भवा? कितना भवा? 120, 20 रुपया, 40। ये तो कहू 100 रुपया के। ए भगवान, उन्हें से मोड़ ना पाई बाज का हम। देना ना मैं मोड़। 120 रुपया का दवा हम सबके सामने का आते हैं, 100 रुपया। अच्छा, तहाँ से हिसाब पाई जाई? हाँ, हाँ। तार उतना अब अपना लेब कुछ ना? ना। ठीक है, हम करके खइबा। हाँ, एक खइबा? हुआ तू। तो हाँ, सब पसंद करत हऊ, का का ले, एक वाला देखा, ई कनवा में देख ला। और छोटकवा ना कम। एक जन और हम करो, तू करो। हिसाब कर। हिसाब करी, चला, ले ले, 100 रुपये, 100 रुपये लगाई देत है। हाँ। 20 रुपये कंघी होइ गई, 10 रुपये बक्कल होइ गया। दे दे, 170 रुपये दे दे। लेकिन है तो 100 रुपये कनवा में रहा, 270 दे दे, 270 दे दे। अंगूठिया ना लिहू दुलहिन? अंगूठिया नाही। अंगूठिया? अंगूठिया वाला डब्बवा हमार का भा? हम ना जाने। अबे अरे ले गए, हम ही बैठे अब बड़ा यहीं से अंगूठिया। रखू ही में। कहाँ रखे हई? हमार से नाम भी लगावा। कहो, हमार अंगूठिया के डब्बवा, बलिया उलिया का भाई हमार कुल डब्बवा? ला, हमार से देख ले, कुछ नहीं है। खड़ी हो जा पहले, पहले तू सब खड़ी होवा, बतावा हमार। खड़ी हो गई। ई क्या है? ई क्या है? तू सब चोराए हो, चोट्टिन हो? चोट्टिन कहाँ है? हम सब लखत रहे। अंगूठी, अंगूठी हाथे में पहने हो तू, तनी के पहने तो जल्दी। अरे भाई, वो हम सब खरीदे रहे हैं। कहाँ खरीदे रहो? आज नहीं, कहिए खरीद। ई पहले डेब्बा तू चोराए रहू हमार। अरे मोरी बहिनी, हम जात तू बता कहो हे मनुआ के दादी, तू इतनी सीधी सादी कैसन पतोहिया है, चोरा ली हमार पूरा डेब्बा ही। तो मैं दिखात अब ये देखा जा, अंगूठी चोराई है हमार, तो हमार अंगूठी, आई देखत हऊ, आई देख ला मनुआ के दादी, का हमरे पर तो झूठा इल्जाम लगावत। कुछ तो ले लिया के रे, खरीदे रहे हम। अरे बहिनी, जब पहली बार ऐसन हम पाए हैं तोहन सबके। अरे तो कोनारे बहिनी खरीद के आए रहे, लेके आए रहे। खरीद के लेके आई, डेब्बो खरीद के लेके आई, तहार पतोह पीछे जो धोती में चोराए रही। धोती में चोरा रहे, हम सब भूल के रखे हुए। हाँ, भूल के रखे हो, चोराई लहू जवान हो, तो से दुआरे के आए, अरे जा, हमार जा पैसा लेके आवा, हम हाँ, हम आपस का सामान लेके आई, तो समझू कि नहीं? का मनुआ दादी, यही होया? यही बिन बोलाए रहू हमें? जब बहने हमरे पतोहन का तू चोरी लगावा पाटू ना। हम चोरी लगाए हैं? ई तहर पतोह झूठ बोलत है। एक मिनट डेब्बा चला, एक मिनट अंगूठी पहले साथे में तो हम ए मन में ध्यान देव, हम तो चली जाई, बुराई जाई। अच्छा। अंगूठिया तो ना कही। ऐसे तहर पतोह चोटी लियाई हो। इहो कोई तहर हो? हम तोहन से कुछ देबे नहीं करब। अब हाँ, हम जा, जा, नहीं जा। अब बंद करब ये दुआरे। जल्दी से लग जा अपन बच्चा। तू सब सामान ओथा करे आई हम लेबै। तेरी मेहरारू कई हम तो हाँ, जा, अपन सब मनुआ सामान लेके। तोर पतोह बड़ी नीक है, लेकिन कथौ लाए डट हटाओ। जवन हउआ, का मनुआ के दादी ऐसे तई पतोह लियाई है, जा। अच्छा, तू चली जा बहिनी, हमरे पतोह में चोरी लगावत तो हउआ सही हउआ। तू जा, जा लेके जा। इतना दिन तो हम जाबे करब। रोज आवत रहे, कबो चोरी करत रहे हमसे, हैं? चोराई तो हुआ का चोरा, बड़ी आँखी, हाँ। आँखी दिखाओ हमें। हमरे घरे पर तोहर दाँत निकाल लेत हम। ऐसे निकाल लेती दाँत, चोराई नहीं हमार। आई उठावा हो, उठावा मनुआ के दादी, तोहरे दुआरे हम नहीं आई। तोहार पतोह चोट्टिन है, हम आइब ना। उठावा हमार, हम चली। एहन त हमारी आज मुड़ लिए होती, हम ना देखी हो। ई मनुआ के दादी बतावा केतना नीक जानत रहे, लेकिन आज मनुआ के दादी हमरे संगे जवन ओकर पतोह व्यवहार कर दिन, दोबारा ये दुआरे हम आइब ना जवन हमको।